कहो चाचा, अबकी सही से बैठारो, तबकी पता नहीं कैसे बैठार दे रहो, हमें 7 दिन तक टट्टी ना उतरी रहा है। फिकर न करो, अबकी हम ऐसे बैठा देबे कि तुमका पता ही न चले कब निकल गए। आय, ऐसा न करे चाचा, पता हम अपनी प्रेमिका लगे बैठे होई और हमार निकल जाए तो बहुत बड़ी दिक्कत होइ जाई। मिली आराम, मिली रे? हाँ, थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा रुके रहो। हाँ। तनिक और रुकी जा। हाँ, रुके हैं। जो तो मिली। मिला? मिल गए। हाँ। बस। कहाँ, कहाँ? बस आ गए, आ गए। कहाँ, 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 कहाँ? बस, तो रहो यार, तुम तो जो है हमार सब मेहनत गुड़ गोबर करे दे रहे हो। हाँ, ना, अब ना। हाँ, तो कहे ठीक होइ जाए, नहीं फिर कहियो कि जो है, और इका काहे ऊपर चढ़ा ले, तो हमरी जो नहीं समझ में आवत है। अरे वाह, आए? चली गवा रहा दादा। ये सब नसें ज्वाइंट होती है ना। अच्छा। और ज्वाइंट जब तक नसें न मुलायम होइहैं, तब तक कैसे तुमका वो बैठी? हाँ, दादा। हाँ, बस रुके रहो। हाँ। कुछ आराम मिल रहा कि नहीं? हाँ, थोड़ा थोड़ा। मिल रहा? हाँ। अरे बस रुके रहो, और थोड़ी देर रुके रहो बस। अब हम सब चेक करे ले। तुम चाचा एक काम करो, मैं खटका लगा दियो। खटका? हाँ। कौन खटका रे? अरे वो जो लैटरिन में लाग रहा था, वो है, दबौते सार घगा घगा से बाहर निकल जावत होए। वो है, उससे का होई कि हमार पूरा कंट्रोल है, जब मन होई तब दबा देबे। चलो उठा तुम। अरे उठी। आराम से, हाँ। अच्छा फिर चाचा हम जाई आए, अब दोबारा कोई दिक्कत तो ना होई? अरे दिक्कत होई तो देखा जाई। सीमेंट अबकी दिक्कत भा तो सीमेंट घोर देब। हाँ। और घोर के नलकी तुम्हार जाम कर देब। अच्छा यो बता। हाँ। तबकी तोर बैठा रहन ना, तो लेटरिन कैसे होत रहा है? ए, वो ना पूछो चाचा, अतनी पातर, अतनी पातर, अतनी पातर कि तुम घोर के पी जइहो। पगले है का एकदम? यो देखो सार, परा सो रहा है का सारे, कोनो काम धंधा का कोनो मतलब नहीं है, हैं? तो सार पता नहीं कौने घरे में पैदा भवा रहा है। जब से सार यो हमरे घरे आवा, तब से जो है घर में नासे रखे है। कोई रहा सब ना, सर, उठ। कौन भी? तो कहे तनवा ब्याह करा दियो। पहले सारे अपने पैरन पर खड़े हो। लो, लो खड़े हो गए, अब कराओ ब्याह। तो निकल घर से, निकल मोरे घर से। सार बात से नहीं जमल ना बात। चल। अरे हम जाइत यार, और काम का खुदे नहीं रहा घर में, रोज वह केवटिक दाल, इससे अच्छा तो मांग के खा ली। तो किल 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 लगा रहा तू हर दिन भर। जा रे, भाग, भाग यहाँ से नहीं सारे ते। दिखाई ना पड़े अब यहाँ, लौट के ना आए। यार, जात रहन गुन्नू, मगर मन जाओ तुम्हारे घर में, तुम्हारा हम कतल बनते। यार, काम का ना काज का सर, दुश्मन अनाज का। लू, का लागत यार, हमारी जिंदगी में कोनो दुल्हन दुल्हन नहीं है यार। बप्पा हमार बियाहवे नहीं करा रहा, और लौंडिया कोनो मिल नहीं रही है। यार मजनू, बताओ का बता, हमका पता का लागत? हाँ। तुम्हारी कुंडली में काली कुकरिया क साया पड़ा है, तब तो कोनो लौंडिया तुमका नहीं मिल रही। हम राग पे लागल, जात महू एकदम भाई। और का है, तुम लड़का खिलाओ कुमार माहिया बकायदो थोड़ी ना पैर पको। का कही बताओ? हवा मारो। धन्नो बाबा लेके चलो। वही तुम्हारी कुंडली से काली कुकरिया क साया निकाल सकते हैं। धन्नो बाबा। धन्नो बाबा। तब तुरंत चलो भैया और बच्चों दो बस। हाँ, गाड़ी में तेल है। तेल कहाँ है? यार, इनमें लागत मेमोरी भर गया भाई का। साला हैंग बहुत कर रहा। नमस्ते बाबा। नमस्ते बच्चा, नमस्ते। लियो हाथ देख लियो हमार। ला बच्चा। तुम हमार देखवा यार, क्या पानी? फिकर न करो, तुम्हारो देख ले हैं। कौनी घड़ी में पैदा भरा बच्चा? बाबा, सायंकाल 5 बज के 6 मिनट बा। अति उत्तम बच्चा, अति उत्तम। अरे, का है? तुम्हारी जिंदगी में दुर्दय मेहरिया लिखी। बस करो बाबा, अपना बताओ, मतलब तुम तो यार, मतलब मन खुश कर दे। बाबा, हमरो देखो। तुम्हार दिखाए कोई फायदा नहीं बच्चा। काहे कांड? काहे से तुम्हार शकल देख के ऐसा लागत है, तुम्हारी जिंदगी में मेहरिया वेहरिया नहीं लिखी। ऐसा न करो बाबा, हमारी जिंदगी कैसे कटी? इका एको उपाय है बच्चा। याक ताजी तर्रारी मिढ़की पकड़ के, उका उल्टा करके अपनी जबान से लियो चाट। तब्बे तुम्हारी समस्या का हल निकल सकत है। चलो यार, चलो। कहाँ जा रहे हो? हमार दक्षिणा को दे। बाबा है, भाई दे भाई। बाबा के ऊपर हाथ उठाए हो, तुमका हम श्राप देत हन, तुमका बेटा मेहरुआ तो मिली, लेकिन वह तुम्हरे साथे का करी, आप लोग खुद ही देख लेना। यार, हमसे बढ़िया तो जिंदगी कुत्ता के, देखने को सब बिस्कुट हमके दे रहा। यार मजनू, हमका पता का लागत, हम तुम्हरे साथे रहिब ना, तो जौन हमरे नसीब में दुई पत्नी वही चली जइहैं। क्या यार तू, पता नहीं भगवान हमरी जिंदगी में का लिखे है। मैं एक लड़के से प्यार करती थी, उसने मुझे धोखा दिया और मुझे छोड़ के भाग गया, और मैं अगर घर गई तो घर वाले मुझे मार डालेंगे। अरे तुम फिकर न करो, वैसे तुम्हारा नाम का है? लैला। नाम मैच कर रहा है, लैला मजनू। प्लीज मेरी मदद करिए, मुझसे कोई शादी भी नहीं करेगा। अरे हम करब ब्याह तुमसे, हम करब। तुम तो मुझे अपने देश के भी नहीं लगते। अरे हम यहीं रहते हैं, बस हमारे बाल तनी घुंघराले हैं, कहा तो टकले हुई जाई तुम्हारी खातिर। पर तुम्हारे घर वाले मानेंगे? मनिहे कैसे नहीं घर वाले, माने के परी, सीधा उठा के फेंक घर से। तुम फिर आ गए सारे यहाँ मारे? आ, तुमका कहूँ ठाउँ नहीं मिला? बप्पा, भूल चूक माफ करो। ये को आए रे? ये पत्नी है, बप्पा। कौन सी पत्नी उठा गए? अरे, यहाँ किधर है? अरे बप्पा, ये हमारी पत्नी है। तुम्हारा बहुरिया, बहुरिया। अरे बप्पा, अंदर बुला लियो। ऐसे नहीं, तुमका हमरे घर की बहुरिया बने खातिर हमारी एक शर्त पूरी करे के पड़ी। कौन शर्त पापा? हम तुमका 3 दिन का टाइम दे रहे हैं। 3 दिन में तुमका हमारा अच्छी बहुरिया बन के दिखा के, 3 दिन में अगर तुम जो है अच्छा काम और बढ़िया काम किहो, हमरे पसंद में आ गो, तो हम तुमका 3 दिन में जो है अपनी बहुरिया स्वीकार कर लिया। और अगर हमका तुम्हारा काम नहीं समझ में आवा, तो ये समझ लो, हमरे बिना कहे ही तुम दोनों हमारे घर छोड़ के चले जियो। हाँ, हाँ, सब ठीक है। अंदर बुलाओ नहीं तो आओ ना, तो लोग देख नहीं, हम तुम्हें बहुरिया नजर उजर लगा देंगे। आओ। रुको बेटा, रुको, अब हमारा बहुरिया लाए हो ना, रुको। आ जाओ। अरे पापा, चावल रखे जाते, गेहूं नहीं रखे जाते। चावल नहीं, गेहूं है सही। अरे चावल बहुत महंगा है, सगुन सगुन आई। आ जाओ बाबू, मार दे बैठ। लाटा रे बहुरिया। सुन रहे हो जनवा? तुम्हारे पास 3 दिन का टाइम है। 3 दिन में अगर हमका बहुरिया काम नहीं पकड़ दो आप, तो तुम बिना कहे तुम दोनों जने यहाँ घर छोड़ के हमारे चले जाइयो। मजनू, तुम्हारा बाप कुछ ज्यादा दुष्कर्मी नहीं है? इन्हें बोला तो बोड़ी जरूर है, लेकिन इनके कौन बहनों इतना काम करते हैं। तुम लोगन की शुरुआत काल सुबेरे से होई, समझ गए हो ना? हाँ, समझ गया, समझ गया। I don't call that. Hello, हाँ, मैं पहुँच गई। सत्यानाश हुई गया। या को बिटिया, हमार पुरनिया कह गए हैं कि खाना कबो अपमान न करे के चाही। और रूप सूप कुछ के सामने आ जाए, माथे लगाए खा ले चाही। अभी गोरी हो चाहे काली, उनका खाए तो ही है। अब पता नहीं आगे का होई, शादी वादी कैंसिल है लागत हमका। यार, तू बच्चा कुछ जुगाड़ उगाड़ निकारा यार, नहीं हमार बप्पा हमार बियाह व्याह ना करबे यार। मजनू, हमका का लागत तुम्हरी कुंडली में काली कुकरिया नहीं, काले कुकुर का बास हो है। बप्पा कह रहे हो ना? अरे यार, तुम यार बप्पा बप्पा करे, यही मारे के लगे हम बात नहीं करते यार, उल्टा पुल्टा बातन कर लिए थे। यार मजनू, सुनो, अगर लैला क तुमका शादी करक है, तो कुछ ना कुछ करक पड़ी। अगर ना कर पाओ तो एक काम करो, का? लैला क हमरे घरे भेज दियो। सुनो तुम पंचे। हाँ। हमरे पास एक प्लान है। हाँ, बताओ, बताओ। हाँ, बताओ। ऐस करो, तुम अपने घर में भेजो चोर। चोर का भेजे रे, तो दिमाग खराब का है? सुन लियो, पहले सुन लियो, पूरी बात सुनो। हाँ। अपने घर में भेजो चोर। अच्छा। वो लैला से कह दियो कि चोरन के लिए पकड़, ओ बप्पा के सामने उनके हाथन से गहना जेवर जेवरात लेके और चोरन के लिए भगाए। या। इनसे बप्पा के नजर में भैया कुछ ना कुछ तो लैला की इज्जत बनी जाई। बन का घंटा नहीं है, वो बड़े जोर का रापटा मारती हवन। अगर जो पकड़े पाए गवा ना, तो किलिया हिन गई। बात तो सही है। हाँ भैया, बात तो सही है एकदम। तुम सारे लल्लू का आइडिया एक नंबर का है। बस त्याखक यो है कि चोरी करे के जाई को हमरे घरे, समझ रहे हो? अरे तुम फिकर काहे करत यार? आज ही तो गाँव पूरे डंका फुलवा दे कि मजनू घरे चोरी को करे जाई। वैसे पूरा गाँव भाभी मिलवा चाहे, और एक दो टका को भाभी तुम फांसी न ले जाए। सुनो, मजनू घरे डाका लल्लू डलिए, ओमा लल्लू के साथ दे हैं। हाँ यार, चुपे रहो। बंटी। हाँ। लंबू। भाभी, भाभी, ओ भाभी। अरे, मारो यार, जल्दी तो बोली, बोली तो। अरे, यो तो भाभी ना, तो को आए? यो तो भाभी। जय राम दोस्तों, कैसी लगी वीडियो? अगर वीडियो आपको अच्छी लगी तो वीडियो को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें। हाँ, सब्सक्राइब करना तो बिल्कुल जरूरी है, बिल्कुल जरूरी है। ठीक है, अगर आप लोग इस वीडियो का पार्ट 2 देखना चाहते हो तो वीडियो के कमेंट में सभी लोग पार्ट 2 कमेंट कर दो। और पार्ट 2 का इस बहुत ही ज़्यादा खतरनाक आने वाला है, गजब का। तो तब तक के लिए मिलते हैं एक नए वीडियो में। बाय बाय।